मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी। भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी। गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ भूतन की टोली। गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ भूतन की टोली। शंभुनाथ जी, भोलेनाथ जी, शंभुनाथ जी, भोलेनाथ जी। चाची, आइ गयो बिटिया मंदिर से? हाँ चाची, मंदिर से आइ गए। देखा बिटिया, तोहरी ताईं एक गिलासी दूध धरे है गरमाई के, दूध पी ला, अब कुछ और बनाई देब, खाए लेहो। चाची, हमार सखी कहा थी ना कि तहार चाची बहुत नीकी हैं, बहुत नीकी, तहार अम्मा नाई नीकी हैं। नहीं बिटिया, कहा है तोहरे सखी का, तहार अम्मा ज्यादा नीकी हैं बिटिया। हम तो तहार चाची है, ए महतारी महतारी होथिन, भले से सग महतारी नाई हैं, सौतेली हैं, लेकिन उन ज्यादा नीकी हैं बिटिया। आज के बाद ऐसन ना कहो बिटिया। ठीक बाटे चाची, ऐसन ना कहब। अरे हे आरतिया, हियाँ काव करत है रे बैठ के? हे अम्मा, अबहिन के मंदिर से आए पूजा कई के, ये दूध पिए जात है, चाची रखे हैं। कुछ ना करत है अम्मा, दूध पिए जात है। भैया तो तोहका हम दूध पियाइत है। एक काम तोहका नाई सुनात हो, तहर कौनो काम ना करे के मन कहत। सुबेरे से बलावत है कि आओ हमार गोड़ दबाई दे, लेकिन इनके नाई मन कहत बाय। अरे अम्मा, ये काहे इतना अत्याचार करे हो हमरे ऊपर? अरे अम्मा, ये दूधवा पी ली हम आवत हई, तब तो हमरे ऊपर अत्याचार करे हो। उठ के चली चला ही लागे ना, तो फिर उठाए के है बैटवा देब एक बैट। वैसे जेठानी जी, तू अच्छा नाई करती हो बिटिया के साथे। जवन बर्ताव करती हो ना, ये अच्छा नाई करती हो। सयान सयान बिटिया के ऊपर हाथ उठावती हो, खाए पिए नाई देती हो, ये कहाँ के व्यवहार है? ए मोटका, तू तो हमरे बीच में बोल्यो ना। तू के होत हो हमरे बीच में बोले वाली? खाना कपड़ा तो हम देखत हई, बियाह गवन हम्मे करे के बा। ये पटियाई तो होई के बीच में आवत हैं टुपुर टुपुर करे। अब भुलाए जाऊ, एक टाइम हऊ, एक टाइम हऊ, तुहे खाना पानी बनवा बस, वो उतना ही ले तहार काम बाय। काव करत हई, काव नाई करत हई, हमरे बीच में दखलंदाजी दे वाली तू नाय हऊ। हाँ आरतिया, जल्दी से आओ, गोड़ हमार दबाओ, हम चलत हई। चाची, ये हमारी अम्मा हमरे ऊपर कितना अत्याचार करत हिन चाची, कहिया तक ऐसे अत्याचार करिहें? का करी बिटिया, जब बड़े जने के नाई जनात रहा है कि हमरे एक ठो बिटिया बा, लाके सौतेली महतारी तहार बैठाई देहें, का करी बिटिया हम? ए बिटिया, सबर रखा, भोले बाबा के ऊपर सबर रखा। जैसे तू सोमवार सोमवार के बरत रखा थू, उनके पूजा पाठ करा थू, वैसे सबर रखा बिटिया, जरूर एक दिन भोले बाबा तहार बिनती सुनिहें। हे भोले बाबा, काहे ऐसन महतारी के साथ दिहा है? आखिर हमसे पूजा पाठ में कवन गलती होई गे भोले बाबा? ऐसन महतारी दे से पहले काहे ना हमार जान ले लिहा है? सबर करा बिटिया, सब भोले बाबा सुनिहें। तो जात है चाची, नहीं तो अब फिर कहूँ से आई जइहें। का कही हम बड़े जने का, जब उन्हीं के नाई जनात रहा है कि हमरे बिटिया के साथे काव होए, काव नाय। काव है बहिनी, कैसे इतना मुँहा लटकाए हो? का करी गुल्लू क माई, एक ठी जौन हमरे सौतेलनिया बिटिया ब्या, ये ओका देखत देखत ना हमार जान उबियाई गई ब्या। इहे जान ला गुल्लू क माई ना, एक काम नाय सुनत। अब्बे उहे मोटकी कहि दियत है, अरे हमरे छोटका जवनी है देवरानियो, अब्बे वह कहि दियत ही, तो तुरंत जात है दौड़ दौड़। और हम ऐसे बलावत रहब, लेकिन लड़की सुन नाय सकत एक काम। रहे बहिनी, कौनो लड़किया होत त कहूँ बताऊ तू, हम इनके बियाह गवन कराए के फुर्सत लई लेइत। ए आरती क माई, बाटे तो एक लड़किया हमरे बहिनी के गाँवा में, लेकिन थोड़ी लड़किया ठीक ना बा, यही के मारे ना बतावत रहे। जनबे करत हो, गाँव देश की बिटिया बहिन के बियाह नाय करावत बनत। ए लड़किया आधा पागल या, ओका कहबू आम त करत है इमली, और थोड़ा भचक के चलात है, गोड़वा में ओकरे लग रही चोट। एक नाते बहिनी आज 30-32 साल क होई जात बा, ओके केउ बियाह गवन नाय करत बा। त काहे गुल्लू क माई तू टेंशन लेहे हऊ, करे क हम्मे बा। का तो जनते हऊ गुल्लू क माई, आपन बिटिया तो हईन ना, हईन सौतेलिन बिटिया ना। दान दहेज हम्मे ना देइ क बा, बस हम्मे चाहे लड़किया लूल, लंगड़, काना, खोतर, पागल, सनकी जौने मिल जाए, अगर उ करे क हामी भर लिए त बस बियाह गवन कई के फुर्सत लइ लेई। उहे करे क बा बहिनी, का करब हम दूसरे के बिटिया राख के? आन के बहिनी हमरो लड़का बच्चा होइ जइहें, त हमार लड़का बच्चा काउ करिहें, हमें नहीं के हम दान दहेज उड़ाई दियब त। ए बहिनी, तब त कौनो बात ना बा, हम अब्बे चलित फोन करित है, अब्बे बतियाइत है अपने बहिनी से, जानू यही अगले महीनवा कराई देबै। हाँ बहिनी, ठीक बा, हमहू तनी उनके बाप से बतियाई लेई। नहीं, बतियाए ला बहिनी, आ फिर बतियाए के बताऊ हम्मे। वैसे न, बतियाए उतियाए में कौनो नाय बा बहिनी, जवन हम कहब करिहें उहे। ठीक बा बहिनी, हम चलित है, और चली तनी अपने बहिनी के लगा फोन कइ लेई। अब हम जाने केतना अत्याचार हमरे ऊपर करत हिन हमारे अम्मा, लेकिन हम्मे कहियो नाय खला है, कहियो। आज हम्मे खलत बा, जब कहती हैं कि हमार सग बिटिया नाय है, इन सौतेलिन त हई, हमार बियाह लूले लंगड़े के साथे करावे जाती हैं। ये जल्दी से कपड़ा धोए के डार देई, जाई के घंटा आराम कइ लेई। हे चाची, चाची। हाँ बिटिया, का होइया? हे चाची, हम ई बियाह न करब, जवने अम्मा कहती हैं। न करब चाची, हम लूले लंगड़े के साथे बियाह न करब चाची। हाँ, कहती हैं बिटिया? कहती हैं चाची, तब हम गए अम्मा के गोड़ दबावे, आए रहीन बगलिया के चाची बैठी रहीन हैं, तब उन्हीं से बतियात रही, तब कहिन कि हमरे बहिनी के यहाँ एक लड़का बा, थोड़ी सी पागल है और गोड़वा भचक के चलत है, थोड़ी कच्छा ना बा, बहुत काला ओला बा, यही के नाते ओके बियाह ना होत बा। ते कहिन कि हम्मे बतावा, हम कई देबै, हम्मे दान दहेज न दे के पड़े, सौतेली बिटिया सिटिया तो है, दान दहेज से बच जाब, हम कई देब बहिनी। चाची, हम एस बियाह न करबै। का बिटिया, तू काहे टेंशन लेहे हऊ? हम हई ना, हई जानो, तू टेंशन ना ल्या। चलत देखी का करत हैं जेठान जी, पड़वो यहीं छोड़ के चलत हई बिटिया। अब हम आइब धोई देब चाची, तू टेंशन ना ल्या। ए जी, एक ठो बात कही। कौन बात या मलकिन? इहे कहत रहे जी कि सयान सयान बिटिया, अब ऐसन कहिया तक तू घरे में बैठाए रहब्या? अरे कहूँ बियाह गवन कइके फुर्सत लेब्या कि ऐसन बैठाए रहब्या? बतिया त सहिए कहत हऊ मलकिन, लेकिन अबहिन बिटिया पढ़त लिखत ब्या, सोचत हई 2-4 साल और पढ़ाई लिखाई देई तो करी बियाह गवन। हो तोहई ना लागत बा कि बिटिया जात हैं, बिहान का अगर कुछ ऊंच नीच होई जाए तब का करब्या? अच्छा ठीक बाय मलकिन, अगर तू कहत हऊ तो चला ठीक बा, तोहरो बतिया सही है कि बिटिया जात हैं, करब तो जरूरिये बा, लेकिन अब कहूँ देखी कौनो ढंग के रिश्ता तबे तो हम आगे काम बढ़ाई, सोची कि हाँ बियाह करी कि ना करी। एहिजा मलकिन 2-4 ठो दोस्त यार हैं, अब कहित है हम उनके सबसे। कल्हिया चुंगलाहा आए रहीन, 1 घंटा बैठी रही हैं, तो ऐसन बात होए लाग, तो उन कहीं कि हमरे बहिनी के गाँव में एक लड़का बा, बहुत अच्छा बा, थोड़ी खाली सांवर बा, खेत बारी धन धर्म बहुत बाय। तो हम कहे बहिनी तो बहुत बाय और ज्यादा मांग जांच त नाय बा, कहीं नाही। हम कहे बहिनी हो, उहे कहि द्या, हम अपनी बिटिया के सदिया करब, त्या तो उन्हें मतलब कहि ल्या, उन्हें करिहें कि ना करिहें, बतियाए लो, फिर हमसे बतायो। उ लड़किवा ठीक नाय बा, कहत हैं धन धर्म कुल बा, तो हमें तो अच्छे लागत बा। हम तो उनसे कहि दिहे है कि बिहान का कहि द्या लड़की देखे के आवे का दिन धइ द्या। अरे बड़े जने, अबहिन पढ़ावत लिखावत है या बिटिया का, काहे के जिग जिग कहे में बियाहे गवने के चक्कर में पड़ा है या? 2 साल पढ़ाई लिखाई देबे तो बिटिया के भविष्य बन जाए। ए छोटका, तोहका केतनी बेर कहे हई, तू पटियइत हऊ त पटियइतेन कि नाय रहू। हमरे बीचे में दखलंदाजी न देवा किहो। ये हमार हईन, हम्मे काव करे के बा, काव नाय करे के बा, हम नाय जानत हई। तू बतइबू तब हम जानब। काव करे के बा, हम अच्छी तरह से जानत हई। इतना अच्छा रिश्ता देखे हई, हम बिना बियाह के थोड़ी मानब। हाँ छोटका, ऐसे तो मलकिन सहिए कहत हैं। अब बिटिया जात हैं तो बियाह गवन तो कई के फुर्सत लेई के बा। ठीक बाय बड़े जने, अगर नाय बात मानत है, करत है तो ठीक बाय, लेकिन तनी लड़कियों के बारे में पता कइला। हम तो सुने हैं कल्हिया बतियावत रहीन हैं, अरे जवन चुंगलाहा बताए हैं लड़किवा, आहा खुदे कहत रही कि लड़किवा आधा पागल है, एक गोड़ एक लंगड़ या, और काला कलूटा बा, ओकरे न खेत बा न बारी बा। एक धन धर्म नाई देइ के बा। बस जिज्जी हम आई गइन, भला ये अच्छे लड़के से कराई देइहैं बिटिया के बियाह। ओहो मलकिन, ई काव छोटका कहती हैं? हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करे पे लागी हऊ। अरे तहार बिटिया है, हमरो बिटिया है ना, काहे जिंदगी बर्बाद करब? छोटका के कहाई द्या, छोटका के बात जला न जाने, आधे खिसहित हैं। वो तो चाहती हैं कि बियाह गवन न होए, बिटिया यहीं परी रहे, आधा हिस्सा हमार बना रहे। अब बिहान का बिटिया के सिखाए पढ़ाई के बिटिया के हिस्सा लइ लेइहैं। तू तो पता न कितना भोदू है कि केहू के बात नाहीं मनत्या। नाही मलकिन, नाही, तू सही कहती हऊ। तो आखिर हमार बिटिया है, तोहरो तो बिटिया है, जवन तू देखबू रिश्ता गलत थोड़ी देखबू। तो ठीक बा, अगर बिहान अइहैं लड़की देखे, तनी व्यवस्था अच्छे से करा। लेकिन बाबू, हम बियाह न करब, हम नइकी अम्मा के देखे। आप देख देइहैं, जहाँ चाची देखिहैं, वहीं हम बियाह करब। ए बिटिया, तोका काहे अपने नइकी अम्मा से इतना जलन बा? ताई अच्छे लड़किया देखिहैं। नाहीं बाबू, हम सुने हई, हम अपने काने सुने हैं, चुगला काकी कहत रहिन लड़किया अइसन अइसन बा। नइकी अम्मा कहिन कि कवन हमार बिटिया है न, है न सौतेलिन फौतेलिन। अइसन नइकी अम्मा कहिन है बाबू, हम बियाह करब ना। एके राज काव बा, एका त हम्मे चुंगलाहा से पूछे के परे। जाइत यही लागे, अब्बे हम चुंगलाहा के लगे। काव कहत रहे रे, बियाह न करबे त हमरे देखे? पकड़ के जुल्फिया हम फूक दियब तहार जानू। न तहार बापे अब, न तहार चले, खाली बपुए के अगवा चलात है। जा चुपाई मार के अपन थोबड़वा बनाई ल्या, जानो। अब बिहान आवत हैं लड़की देखे, और हम बियाह यही महीना में कई के न तुहका टार देहे न त कहू। ए भगवान, ई हमरे साथे कैसन अत्याचार होत बा, तू जाना भगवान। ए बिटिया, तू अपने भोले बाबा के ऊपर भरोसा रखा, वो जरूर तहार कुल खुशी पूर करिहें। ऐसन कुछ करिहें बिटिया ना कि बियाह तहार न होए पाए। हाँ चाची, हम्मे तो अपने भोले बाबा के ऊपर पूरा भरोसा बा। बियाह न करिहें जुल्फाहा, इनके बियाह हम रजवाड़ा खिया करब। ए सोभई, सोभई। का है बड़े जने? वही तो ना है ने अबहीं। अरे हम्मे तुही से काम बाटे, उनसे नाय काम बा, लेकिन अब कैसे बलाइत? बतावा बड़े जने, हमसे कवन काम बा? अरे हम ई कहत रहे है कि हमरे बिटिवा के कहूँ तू बियाह ठिकवावती हो, कौनो तोहरे बहिन खिया लड़किया बा कौनो अच्छा खासा? हाँ, कहत तो रहे तोहरे मलकिन से बड़े जने, लेकिन ई तो नाय हम कहे कि अच्छा खासा लड़किया बा। का बताई बड़े जने, तोहसे तो छुपाए नाय सकित, लेकिन अब जेठानी जी कहे रहिन कि अपने बड़े जी से ना कुछ बताओ। वो बड़े जने लड़किया ठीक नाय बा, वो लड़किया पागल है, आधा दिमाग का है। एकदम काला कलूटा बा, 1 बीघा खेती बा, घर दुआर ना बा, और महतारी बा, बाप ना बा। गोड़वो से भचक के चलत है, मतलब कि समझ लो लड़किया एको परसेंट नाय ठीक बा। और यही नाते बड़े जने उनके बियाह अबहिन तक नाय भा। तो हम ऐसन बात करत रहे जिज्जी के सामने बैठ के, हमके ऐसन एक ठो लड़किया बा, कौनो ऐसन खराब शराब लड़की होत तो बतौतू, कहूँ बियाह करवाई देइत बेचारे के। तो जिज्जी कहिन, "हमरे न बिटिया से कराए दा, कौन हमार सगी बिटिया है, ऐ होए सौतेली फौतेली, जाए दे तू।" ए जने उहे हम बताए रहे है, देखा एहमे हमार कौनो गलती नाय बा। वो नहीं कहिन है, तो हमहू बताई देहे। ठीक बा छोटका, तू भल केहू हमसे बताई के। ये आरती के माई, आरती के माई। बुढ़वा कैसे गुस्साई के आवत बा? आओ है जी। करे ई बताओ, ते कौने लड़किया के साथे हमरे बिटिया के बियाह करावत रहे? बोलबू? अब काहे बोल नाई निकरत बिया? तू काव जानत रहू? तू कह देबू त हम उहो उतना मान लेबै। हम खुद गए है चुंगलाहा के लगे, जानो, आ कुल पूछे है। आ चुंगलाहा हमसे कुल बताइन है, कहिन कि बड़े जी, ऐसन ऐसन लड़किया बा, उ ठीक ठाक नाय बा, लेकिन ये जेठानी जी कहत हैं कि हम वहीं करब अपने बिटिया के बियाह। इहो कहिन है कि तू कहत रहो कि का हमार सग बिटिया है? ई का, हम ना निक्के जान पाए है, का कही हैं? तू काव जानू है, काव ना जानू ना, हम कुल जानीत है। जब से आए हऊ, मारे हऊ, हमरे बिटिया के जियब हराम कई देहे हऊ। निकर जे त हमरे घरे में से, निकर, त रहे लायक ना है। ए जी, ए जी, ऐसन न करा, कहाँ जाब हम? हमें ना पता बा तू कहाँ जाबू, कहाँ ना, बस हम इतना जानी थे तू हमरे घरे में से निकरि जा। ए जी, हमें माफ कइ दा, माफ कइ दा जी, हम धन के लालच में आइ गए रहे। सोचत रहे कि सौतेली बिटिया हईन, कइ देब ऐसे अंदरे मंदरे में बियाह लूले लंगड़े के साथे, हमार धन बचि जाए। अगर हम तहार कहा मान के कइ देइत, तो अपने बिटिया के जिंदगी हम बर्बाद कइ देहे होइत। माफी मांगे के काबिल हौ? नहीं जी, अब ऐसन गलती कहियो न करब, अब कहियो न करब। अरे आँख खुलि गए जी, ऐसन गलती कहियो न करब। ए बड़े जने, अगर कहत हैं जिज्जी त दाएं माफ कइ दा, अब सुधर जइहें। एक बार नइकी अम्मा के माफ कइ दा बाबू, अब सुधर जइहें नइकी अम्मा। माफ कइ दा बड़े जने, जाए दा, अब जवन गलती किहिन, बहुत बड़ी किहिन, लेकिन जाए दा। माफ कइ दा जी, एक बार माफ कइ दा। अच्छा ठीक बा, अगर कहत हौ त एक बार माफ करत हई, लेकिन दोबारा अगर तू कौनो गलती किहू त घरे में से बहरे चली जाबू। हे छोटका, हमें माफ कइ दा बहिनी, तोहरे ऊपर बहुत अत्याचार किहे है। जाए दा जेठानी जी, अब जवन होइ गे तवन भुलाई जा। चला नए सिरे से जिंदगी की शुरुआत कइ जाए, जवन पुराना बीत गे तवन जाए दा। हाँ छोटका, सही कहत हो।